भल हमरे मेहकर कटहर सब चोरावत रहिन, भल चोरावत रहिन। आज जो हमरे कटहरे के नीचे केउ आइ गई भतार काटो, तो पकड़ के तेकर मूड़ी हम मेचकुल दियब। हो, लेकिन एक बात है, ऐसे हम बैठी रहब तो काहे के अइबे करिहैं, हम लुकाई जाई। कैसे लुकाई भैया, कहाँ लुकाई? कटहरवा के पिछवा लुकाई जाई कि पेड़वा पउर चढ़ी जाई, चाहे जहाँ चढ़ब, लेकिन कुल देख लिहैं। भैया लोग, अब केउ नाई देखि पइहैं। आवे आज, आवे आज। भल हमरे मेहकर हफ्ता भरे से एक एक कटहर टूटत है, हफ्ता भर होई गए, ठीक है। केहू के दाल घटा रही तो केहू के सब्जी घटा रही तो केहू कुछ घटा रही तो केहू कुछ घटा रही। हमरे ही मेहकर से तूर तूर लेके जइहैं, अपन पुरिया पात करिहैं। गाँव महिया केहू ऐसा नाई बचा होई कि जे हमार कटहर तूर के लेके गए ना हुआ और अपने घरे सब्जी बना के खाए ना हुआ। खाली ललका दखिनहा के बादे बस। ललका दखिनहा बहुत नीक है, कौनो सामान बिहतुर नाई करती। अरे जाओ भतार काटो, तू खांस दियो, अब केउ होई तो जान जाई। हरिया जिज्जी जानू नाई, केउ होई ना तो तुरंते बोल दिया खांसे पर, और जब केउ नाई बोला तो जान ले केउ नाई है। चलो बहुत बढ़िया है, हमरे ललका दखिनहा आई गई। आ पेड़वा के नीचे पहुँचे तब ओनहू सबका बुलाई ली थे कि चढ़ के बैठो लुकाई के। देखो ललका जिज्जी, आज चाहे जवन हुए ना, आज हम बड़के कटहर लियबे। 2 दिन से हम कच्चे कच्चे कटहर लेके जाई थे अपने घरे, जानू, आज हम बड़का कटहर लियब। अरे भैया, ये नन का बतुआती बाटी? दखिनहा, एक काम करो, पातर तुही है, तुही चढ़ो, नहीं कहूँ मोटकी जब आई जाई ना, तो लह लह पीट पीट गारी देई। अरे ये भतार काटो लोग, तोहरा ही सब चोराई चोराई लेके जात ही दादा हमार कटहरवा। अरे ललका जिज्जी जानू नाई, गरियावे के डरा नाई है, कमन हिया गारी लाग रहत है। अरे जो कहूँ मोटकी भैंसिया ऊपरा गिर परी ना, तो दबाए के मरी नाई, चटनी हो जावा जाई। अच्छा, देखी आज, आज रंगन हाथ पकड़ब, तूरब तो। अरे ये जिज्जी, हंसियावा तो आज लइके अइबे नाई करा गए, नहीं हंसियावा रहत रहा तो काट लिया जात रहा। अब जिज्जी जरिया बहुत मजबूत है कटहरवा का, जल्दी टूटत नाई। आइए पकड़ के लटक, टूटी कैसे नाई, लटक ले पकड़ के। जिज्जी तनी नीचे से जोर लगाओ तो, तब हम पकड़ के लटकी। चल दखिनही, चल, हींच, हींच पकड़ के, हींच। आई आगे का लागे जाए जिज्जी, टूटबे नाई करत है। हौला ऊपरा वाला तूरी देखी, हो सकत है टूटी जाए। लटक ले दखिनही पकड़ कहिया। अरे ललका जिज्जी, टूटबे नाई करत है। दादा रे दादा, तनी हुलंगिया देख ले ललका जिज्जी, नाई कहूँ मोटकी आवत हुए। नहीं, नहीं, तूरो, तूरो, मोटकी नाई आई, मोटकी से निश्चिंत रहो। हाँ, हाँ, वह तो कही तो मोटका चली नाई पइहैं, तो अइहैं काव। आय, ये केकर आवाज रहा? अरे बड़की जिज्जी। अरे तूर, जल्दी तूर, नहीं तो बड़की जिज्जी आई जइहैं। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी। भतार काटो नहीं का बड़की जिज्जी बहुत महान हो। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी करत है, शैतान के नाव लो, शैतान हाजिर हो जात है, उनका नाव ना लियो वही। ललका जिज्जी, शैतान हाजिर है। अरे कहाँ रे दखिनही? अरे ये कटहरवा के पीछवा। अरे दखिनही, अब तो हम छोड़ के भागी थे रे दादा। अरे नाही ए ललका जिज्जी, छोड़ो ना, नहीं गिरब त हथवा गड़वा टूट जाई। भतार काटो लोग, तोरे ही सब चोरावत रहो हमार कटहरवा। अरे नाही जिज्जी, ई भला तू कैसे सोच लियो कि हमरे से तोहार कटहर चोराई? अरे मोरी माई, मने ई सरहना देखी थे और तोहरे सब आँखिन धूर झोंकत बाटियो। अरे बाप रे, अब का करी, का करी, बड़की जिज्जी से कैसे बची? नाही बड़की जिज्जी, हमरे में दखिनहा में शर्त लाग रहा ना कि देखो कटहर पहले के छुई आवत है। बड़की जिज्जी सही, सही बात है जिज्जी, सही बात है। देखो हमें पहाड़ा ना पढ़ाओ, हमें कुल पता है। नाही बड़की जिज्जी नाही, तोहार कसम बड़की जिज्जी, अगर हम झूठ बोलत होई ना तो तू बड़े भिनौखे नाम रहो। रुका भतार काटो लोग नहीं कहे, हमरा ही मेकर कटहर तूरत हो, हम ही कहत हो कि रहबो न करी, हम मर जाई बड़े भिनौखे। चलो, और चोराओ हमरे मेकर कटहर, और चोराओ। अरे हे बड़की जिज्जी, छोड़ दे बड़की जिज्जी, नहीं तो गिरब तो हम मर जाबे। नहीं, नहीं, चोराओ हमरे मेकर कटहर, चोराओ। अरे बड़की जिज्जी, हमार पखौरवा उखड़ जाई, हमरे कलुआ के देखी हमार जिज्जी, छोड़ दे, अब नहीं चोराइब कब्बो। भतारा काटो लोग, एक एक कटहर, एक एक कटहर रोज चोराई जाए, रोज चोराई जाए, चोराओ, चोराओ, अब तोहरे सबका पकड़ के कटहरे में हम बांध के मारब। अरे जिज्जी, नहीं ललका जिज्जी कहे रही, चलो चोराए लावा जाए, हम अपने से नहीं आए रहन जिज्जी। ये भतार काटो दखिनहा, तू हम ऐसन काहे कहा तू? तू हमसे कहे रही, चलो चोराए लावा जाए, हमरे कलुआ के बहुत खाए मन करत है। अच्छा, ये कहाँ वन्हे, वह कहाँ अन्हे? जीजी, अब की हम सही बोलित है, हमार बुढ़ऊ कहिन ना जाओ चोराए लाओ। अच्छा, तो अब की तहार बुढ़ऊ कहिन ना, अब की के कही? जीजी, अब की हम सही बोलित है, हमार बूढ़ा कहे रही जा चोराए लाओ बच्ची, हियाँ देइ क है। तोहरे यहाँ के कहिस रहा हो? जीजी, बड़े जने कहिन ना जाओ तूरी लाओ। ई का हो? ई का तोहरे सब करत हो? ई पेड़े पे कौन खेल खेला जाए रहा है? अरे हमरे सब लछनी के लछना तो पेड़े पे खेलत रहेन। ई कटहर कटहर का तोहरे सब चढ़ के खेलत हो? नहीं नहीं, बड़े मौके पाई गयो है। ई बताओ, तू कहे रहा ललका से कि जाओ कटहर तूर लाओ? हम का कहे जाई केहू से? हे बड़े जने, झूठ का बोलत हो? हम कहे ना तोहरे बहुत कटहर फरा तो तू कहे रहा कि अरे हमरे का, तोहरे तो हुए जानो। अरे तो ई कौन बात है भाई? हाँ? लड़का उड़का लेके जाओ कहूँ जौन है, केहू पूछा था भैया केकर लड़का हुआ तो कह दीन जात है आपे क होए, तो का उ लड़का लेके चला जाए, कह दे हमारो तो लेके जाई थे, तो कौनो चीज में से कह दीन जात है कि हाँ तोहरे हुआ, तो एकर मतलब थोड़ा कि तेल उठा के लेके चल दिए, ऐसे हमहू कह दियन ना, कहू तब कहना रे भाई तोहरे हुआ, बस हमें का पता तू रही पहुँच जाबू। कहे रहा ना बड़े जने, अब चाहे जस कहे रहा, तो हम चली आइन तूरे। चलो अब हम तोहरो घरे बताइत है। अब हमार कौन गलती है? हमें का बताइबू? दादा रे दादा, बाप रे बाप, तू घर फुकाई दियबो। बड़की जीजी, हमें छोड़ दियो, हमार कौनो भी जना ही नहीं, ललका हमें बुलाए के लेके आए रही। तोहरे सब चोराओ, तोहरे सब बझाई दियो हमें, तोहरे तो अपना चली जाबो, और हमार रात कैसे कटी? तोहार रात आज तो वही खरही महली के सोयो, घर में तो तोहार नसीब ना होई सोवे के। जाओ, तोहरे सबका काव कही, सखी सहेलर हो, तोहरे सबका मेर करे के नाई चाही, हमरे सामान कहिया हिफाजत करे के चाही ना। लेकिन अब तोहरे सब आइंदा ऐसन गलती किहो ना भाई, नाई तो अब के तो सबका कचरी कचरी मारब। उहई तो जिज्जी, सखी सहेलर रहन तो तहार समनवा हम अपने समनवा जानत रहन, तो चली आएन जिज्जी। हमें का पता जिज्जी कि तू गैर जानते हो हमरे सबका। एक ठो कटहरे खरती इतनी बेइज्जती कई ढरबो। नाही ललका, ऐसन कोनो बात ही नाही है ना, बताए दिए होती तो ऐसन कुछ ना हुअत। लेकिन अब बताओ, रोज रोज कटहर हमार टूटत रहा, अब कटहरे के लालच हम इतने ऊपर पेड़ चढ़ के बैठी रखावत हैं, मिलू तो तोहरे ही सब मिलू, तो बताओ अब का करी? अब उहे तो जिज्जी, हमरे सबका दुर्भाग्य, रोज पता नहीं कान के ले ले जात रहा, आज अइबो करेन तो हमरे ही सब पकड़ गएन। अब तो सोचबो ई कि रोज हमरे ही सब तूरत रहन। ओ बेटवा, बेटवा, कहाँ गयो भैया? नाई सुन पावत हौ। तुहें सबका तो 10-10 चक्कर गोहरावे के परत है। कौनो काम नाई बिलगात है तुहें सबका कि हाँ बिलगाई जाए। का हो अम्मा, का चिल्लात हिउ? आय? जूता पहिरत रहेन, जूतवा नाई ढंग से पहिरे दिहिउ। आय? स्कूल जाए का वैसे लेट होत है। का अम्मा, का चिल्लात रहिउ? हे भैया हे, जानत बाटो कि वनहन बीचे पानी वानी नाई बरसत रहा 10 रोज पहिले। आय? अउ ऐसा ही तो बहुत उसियारा बाटे धाने के खेते मइहाँ। तौ बप्पा तहार निरावत हैं, तौ भैया ना जाते तो सही रहत स्कूलवा। अब उ समय डवरा बाटे एकदम से फूला है, तौ भैया पानी पाए हैं, सब जने निरौनी निराए डारत बाटे बढ़िया से नी। आज स्कूले ना जा बेटवा, मास्टर जी के लगे फोन कर दियो, कह दियो कि आज हमें घर पर काम है। हे बेटवा, पानी और खाना ले जा अपने बप्पा का दे आओ, और चाय पी के खाली गए रहा। हे अम्मा हे, जब हम तुम्हें कहित है अम्मा कि हमार स्कूले का छुट्टी ना करावा करो, एक तो हमार टेस्ट हुअत बाटे, ऊपर से नी इतना बढ़िया स्कूले में हम पढ़ित है और हमार नाव गंदा होइ जाई। इहे कहिए ही मास्टर कि लड़का रोज छुट्टिए पे रहत बाटे, हमार छुट्टी उट्टी ना कराओ। हाँ, हम ना छुट्टी उट्टी करवाए, आज हमार बहुत इंग्लिश के बहुत अर्जेंट पेपर है। और जौलिक हम पढ़ब तौलिक हम घर के काम हम कुछ न करबै। हाँ, नाई तो दादी तो बैठी ही ना, ये घरे वो घरे ओकरो दादी बैठी रहत ही, तो बप्पा के लगे पर खाना नहीं ले जाए पावत ही कि हाँ ले जाए बप्पा का खाना दे आवे। अब अम्मा तू ही ले जाओ, वैसे गोबर फेंक के आयु, अब वैसे ले जाओ दादी का खाना दे आओ। अब का कही तुहैं हम? हाँ, दादी तहार तो मार एकदम से जोते बहाए दिए थी। जब से ये घर में हम गोड़ धरे हैं, घर द्वार संभाल लिए हैं, तब से तो उन्हें मतलबे नाई है। जैसे कि वह ये घर से नाता नाई रखा चाहत बाटी। आए, उन्हें सुबेरे दतुइन चाही, दतुइन कुल्ला कई के, ओकरे बाद में नहाए धोए ले हैं, बस चाय पानी पी ली, नाश्ता पानी होइगा उनका, बस यह दुआरी वह दुआरी, यह दुआरी वह दुआरी, खाली उन्हें टहर कह दियो, और कोनो काम उन्हें आवत है? अबे हम गोबर लेके चली जाई, और ओकरे बाद में घास कब जाबे काटे, घाम होन जात है एक तो, और देवो भिसिर भिसिर लगाए हैं, का पता कब पानी आ जाए भर भर आए के। आय, कौन काम हम कब कैसे करी, हमें तो समझ नहीं आवत है कुछ। हे दुल्हन हे, का बनाए हो? हे दादी हे, अम्मा खाना परसे दियत बाटी, और ले जाओ बप्पा का खाना दे आओ, ओकरे बाद आयो तो खाना पानी खायो, चाय पानी पियो, चना चबाई ही। हमें देर हुआ थे दादी, नहीं ले जाई हम दे आई बप्पा का हियाँ खानवा। और हमारे एक तो स्कूले का टेस्ट पेपर चलत बाटे, जब तनको लेट होइ गए ना तो मास्टर जी हमें बहुत डटिहैं। का रे, तोर हिम्मत कैसे पड़ गए कि तोर इतना हिम्मत कि अपने दादी का अरहै दियत बाटे काम करे का? आज तक के तोरे बाप के औकात नाई भवा, हैं? कि तोरे दादी का अरहै दिए, और तै कैसे हमें अरहै दिए? काम करे करे। आखिरो दादी, सुबेरे तू नाश्ता पानी कई लेत बाटियो, ये दुआरे वह दुआरे घर दुआरिया खाली दियत बाटियो, अगर खेतवा तक के चली जाबू, बप्पा का देबू खाना पानी तो कुछ होई जाई? हाँ, जाए नहीं पावत हियो। और वैसे भी कलुआ के घर तक जात बाटियो, हाँ, कलुआ के घर के पास ही बप्पा बाटे, वहीं धान निरावत हैं। ई ना कहत कि हाँ वहीं से जाई गोहराई दी, कलुआ घरे आवे, खाना पीना खाई लिए, ले जाई वहीं धई दी उनके पेड़ के नीचे, हाँ, तब तुहैं आफत आवत है। ला रे पतोहिया, हम खाना खाई, हमरे भूख लाग बाटे। बुढ़ाई गए हैं, चली बुढ़ाई दाई हम काम करी, इनके सबका चली हम खेती सहिहारी। हे दुलहिन हे, खाना बन गा हुए, तो ले जा तू ही दौड़ के खाना दे आओ, एका स्कूले जाए का देर होत है तो। का बनाएन है, का बनाएन है? एक तो बारिश में यहाँ एको लकड़ी ना सुखात बाटे, 8 दिन होई गा है, हैं? 8 दिन रोज बरसत है, रोज बरसत है, हैं? कसके ना बरसत है तो धीरे धीरे रोज बरसत है, सब लकड़ी भीजी, कंडा रमूना रहा वो भीज गा बाटे, हैं? ये दाल चाउर कोनो मेर बनाएन है, चूल्हा उल्हा सब बुताई गा, लकड़ी उकड़ी नाई है। रोटी ओटी बना भई, लकड़ी नाई बचा बाटे। संझा भरे में अगर घाम वाम होई, तब झुराई, नाई तो देखा जाई। गैस भरावे कहा तो तोहरे सबके गैसो नाई अटत है कि हाँ लाओ गैस भराई दी। ऊपर से नी किसिम किसिम के सब जने खाना हेरबो, हैं नाई तो। रोज रोज उहे दाल भात उसिन के धई देहे, उहे सहज पाए ही कुकर में यहाँ चार ठो सीटी लगवाए देहे, दाल होइगा और भात बनाई देहे, उहे दाल भात उसिन के धई देहे। तुम्हें पता है कि गई रोटी खाए ही हमार पेट नाई भरत है, हैं? हाथ कोई रोटी दुई ठो सेक देती चूल्हा में, अचिया लागत रहा, तब तोहे कुछ बिलगाते नाई है। हे अम्मा, हम जाइत है स्कूले, लड़ो भिड़ो जेकर लड़े भिड़े खोए। तहार सास पतवा के ना झगड़ा वरान है, ना वराई, ना दादिन कम ही, ना तुही कम ही हो। हे ना आइताओ। हे बूढ़ा हे, का बनाई दी? अपन हाथ गोड़ लगाई दी बरे, हैं? उही में रोटी सेंक दी। जब कही थे एक चक्कर नाई, 10 चक्कर कही थे कि लकड़ी कंडा नाई है, लकड़ी कंडा नाई है, बरसात के मौसम में सब भीज जात है, तब तुम्हें सबका बिलगाते नाई है, उहे बात 10 चक्कर कहे पड़त है, हैं? बनावे पड़े तो जान पड़े, तब तो पट से गैस आई जाई। इन्हें सबका नाई देखात है कि हाँ चलो पानी बूनी में यहाँ ला 1 महीना 2 महीना गैस भराई दी, उहे चले, मना हुए चाहे जौन चीज बनाए के खाए। अब भाई लकड़ी कंडा न रही तो कैसे खाना बनी? अपन गोड़ हाथ लगाए के केहू ना खाना बनाई, जौन बनाई पाई ते तौन बनाई, है नाई तो। हाँ, तू तालुकदार के बिटिया हुओ, हैं, महाजन के बिटिया तो हुओ, यही से नहीं तुम्हें हम चली गैस भराई के दी, गैस भराई के देबे तब तू खाना बनाई देबो हमें खाए खट्टी, है ना? बड़ी लंबरदार के बिटिया तो बनी हो। तोहरे सबके निहायत रहे ना, तो हमरा सबके सास रही। आओ, गैस सिलेंडर का होत है, वही जमाना में केहू जानते नहीं रहा कि हाँ गैस सिलेंडर का होत है। और हमार बुढ़ऊ बूढ़ा जौन नियर रहे कि उन्हें तीनों टाइम रोटी चाहत रहा। हाँ, वही जमाना में हम तीनों टाइम रोटी बनाई देत रहे, तब तो घरो द्वार नहीं बना रहा, ये कुरिया मड़हा छप्पर ये सब रहा। हाँ, पानी बुदुर बुदुर चुआ करत रहा। मजाल है कि हाँ सुख से बनाए खाए लियो, लेकिन फिर भी सास ससुर का जौन कहत रहे तौन बनाए के दिए परत रहा। अच्छा, ज्यादा टंटाना ना, बता दी थे, नक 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 करे रहत हो। जौन बना है तौन खाई लियो, लकड़ी नाई रहा कि चली हम रोटियों बनाए के दी, समझियो? मोटकना नहीं के बनाई है दाल चाउर, त अपना हुर लियो, भर लियो, तहरे आती कस जाए उहे बहुत है। जब रोटी बनाई देबो तब तो खाबे दाल रोटी, और ना बनाई दिहु ना तब आज संझा का जौन कयामत आई, जौन कयामत आफत आई ना कि देखियो फिर देखत रह जाबो। आज बेटवा से कह के ना तहार आज हम भद्रा उतरवाई दे भद्रा, अतरा तू जाने रहियो। हैं। हाँ सासू, जैसे तू लटर लटर कह दिहु, शर्म तो तोहरे लागत नाई है। हाँ, जिंदगी भर ये करत आई है, कौनो बात हुआ तो दाग दिया थियो हमरे भतारे से नी। हाँ, सोचा थी कि हाँ, दिन रात मारी कूची जाए, दिन रात मारी कूची जाए, तब तोहरे करेजा का ठंडक पहुँच जात है। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। लोटा लैला, थरिया लैला, बालकी बटुइयो लैला ना। लोटा लैला, थरिया लैला, बालकी बटुइयो लैला ना। हमरे नैहर के कुकरवा, हमरी ओरिया कई दना। हमरे नैहर के कुकरवा, हमरी ओरिया कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। सासु झगड़ा जिन मचावा, बल्कि अलगे कई दना। जब देखो तब कचाहिन बुढ़िया कराए रहा थी। अगर हमरे दुई परानी में यहाँ दुई चार रोज बैठबो करी ना, तो ई बुढ़ंची झगड़ा कराए दिए थी। ये घर में खाली नौकरानी बन के रहा, नौकरानी बन के। हाँ, ओकरे बादी में सारा दिन काम करो नौकरानी की तरह, और फिर और पिटाई खाओ, बूढ़ा लगाई दिए थी चुंगली। अरे बहिनी, हमार आदमियो वैसा है नास कटा। हैं? अगर हमार गलती देखे चाहे बूढ़ा गलती देखे, तब केका डांटे, लेकिन ना, जहाँ बुढ़िया दाग दिही, तैसे उन्हें हैया भगवती माई पकड़े, जुड़ते यही हमार पिटाई करे लगी है। बताओ बहिनी, बरखा बूनी में यहाँ लकड़ी कंडा भीज है, तब बूढ़ा का रोटी बनाए के दी चले खाए, हैं? दाल चाउर ना उनके अतिया ममात है। रुकी रहा मोटका ना, संझा हुए दे तब तुम्हें हम बताई। हैं? रोटी ना कहिए कि हाँ ला बूढ़ा खाती रोटी सेक दी, रोज दाल भात, रोज दाल भात, उहे दाल भात, उहे दाल भात। रोज बुढ़ंचा रोज इहे हाल रहत बाटे, बरखा बूनी में इन्हें रोज रोटिये चाही। वाह, जानो बुनियाए लाग, दैवो ई, दैवो मारे ईरखा परसन ताप के, एक्को दिन लकड़ी कंडा नाई झुराई देत हैं। उन्हन बीचे सारा पैसा खर्चा होइगा धान के सिंचाई मइहाँ, ओकरे बाद तब बारिश भवा है। हैं? और अबहीं लकड़ी कंडा नाई झुराई दियत हैं। एक तो जरे जाए गैस रखा है मोदी वाला, ई नाई है कि केहू घर मा भराई दिए घर के मनई। चलो बहिनी, आइ गएन अपने नैहरे, तब दई बरसई लागे। रोज डेली, रोज डेली बूढ़ा मेर मेर के कहाँ, कहियो कहाँ सोहरा बनाए डारो, कहियो कहाँ पूड़ी बनाए डारो, कहियो कहाँ दलभरी बनाए डारो बहिनी, कहियो कहाँ ननबरिया बनाए डारो। एक दिन कहिन लाओ ठोकवा बनाए डारो, वही मइहाँ लकड़ी भीज गवा, अब वही में जीव कचाए गा चूल्हा फूकत फूकत। अब नैहरे अपने आइ गएन है, आराम से नी हमार भौजी बनाए बनाए देही, अब हम खाबे, कौनो चीजी के टेंशन नाई रहि जाई। एक तो बहिनी रक्षाबंधन अब चांद बाटे, बस ज्यादा दिन नाई रहि गा बाटे। आज 4 तारीख होइन गा है, 5-6 दिन और है बहिनी, अब रक्षाबंधन बांध लेबे, ओकरे बाद एक महीना रहबे। जब बरसात पूरा भादो रह ले, बरसात खतम होइ जाए, फिर वहलन जाबे, धान वान निराए आए नहीं, एक पाए कौनो काम वाम नाई है हमरे हुआँ। ए नाई तौ, लड़कन बटोर लाइन है, हमरे टकलुआ के पापा रहत बाटे दिल्ली, और टेंशन नाई है, बूढ़ा बनइहे खाइए, मना हुए धस जाए। हाँ? नैहर के ठंडी बयार बड़ा नीक लागे, नैहर के ठंडी बयार बड़ा नीक लागे। हे लाडो, लाडो अपने नानी गोहरावत बहिनी, कहाँ ही खटिया वटिया दुआरे भीजा जात है बारिश मइहाँ, हैं? और भैंसी वैसे बान्ही ही। हाँ, बरसात है तो वहीं अंदर है, वहीं अंगना मा, न भौजिन देखाए और न अम्मा देखाए, सब जनी पता नहीं कहाँ ही। हो अम्मा, अम्मा रे, कहाँ गइस रे अम्मा? खटिया वटिया सब भीज गवा, दुआरेन सब पड़ा है, भौजी नाई देखात ही। नानी, नानी, ओ नानी। मम्मी, मम्मी, नानी नाई बोलत ही, पता नहीं कहाँ गई नानी। नानी, ओ नानी। हो भौजी, भौजी हो, अरे अपने नंद का देख के घर ही घुसरी हियो, कहूँ झाँक लियो अब कोने तरी सेनी। हाँ नाई तो, हमार ना लड़के ही भीजा जात हैं। एक तो गरू बियग, दोनों मिला कपड़ा भर लाइन है कि एक महीना रहबै, लेवा मइहाँ कुल खेलिए, हरदम कपड़ा बदले के परी। और भौजाई हमार निकसतई नाई हो घर मा मई से। चल भैया चल, अंगना मा चल, न भौजी निकसी है और न अम्मा निकसी है और भतीजवा पता नहीं कहाँ गा। चल भतीजवा तो मान ले स्कूले गई होई। चल भैया चल अंदर आवे चल। नानी, ए नानी, हम आई गएन। अरे हमार नतनी आई गई, इही बरसिया मा भीजत भीजत हमार बच्चा आई गई। आ बिटिया, आ बैठो, आ बैठो तुम्हार बच्चा सबे। अम्मा तुम हियाँ बैठी बाटियो, आ हम तुम्हें गोहरावत, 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 गोहरावत कचाई गेन एकदम से नी। हम कहन कि चलो अंदरे होइहैं बिटिया, चलो नानी अंदर बैठी होइहैं, टीवी चलाई ही नानी तो आवाज कहाँ से आवे। हे बिटिया, बारिश होए लाग रहा तो हम कहेन लाओ टीवी देखी का करी, बहरे कौनो कामो नाई रहा, भैंसी वैंसी बांधी ही, उतना कस के बारिश नाई होत रहा तो हटैबो नाई किहन। हाँ अम्मा कहो, आई गेन गौवा मा त बरसई लाग है, छाता कहो लिहा आवर हमार टकलुआ तो बच गवा गए, उतना नाई भीजा गए। एक तो अम्मा हम ना ससुरे मा कचाई गेन कचाई, एक तो उद उद लकड़ी और गील गील कंडा, ऊपर से ना चूल्हा बारे ना कुछु। बुढ़िया हमार डेली का डेली कहे कहियो पूड़ी बनाए डारो, कहियो पकौड़ी बनाए डारो, कहियो सोहरा बनाए डारो, कहियो दलभरी। एक दिन कहिन अम्मे मऊहा भिए दियो और ठोकवा बनाए डारो। महतारी वह दिन तो बरबे नाई कीन चूल्हवा, अतना गुस्सा लागे कि उठाए के पतीली उतीली फेंक दी और चूल्हा फोर फार के भाग गई तोहरे खिया। लेकिन वह दिन कैसे न कैसे छपरा मइहाँ दुई चार लकड़ी रहा, उहे निकाल के बारे और फिर सुबेरे बेग उठाइन चली आए। और एक तो बूढ़ा का दाल चाउर बनाई दे दियो, तो वह दाल चाउर ना खइहैं, रोटी हेरत ही रोटी। बुढ़ाई दाई इन्हें नाई बिलगाथे कि दांते से नाई कूच पाई थे, तो लो भैया दाले चाउर खाए ली ना, बुढ़िया हमार नाई खाथी। अरे माँ लड्डू बिटिया, लड्डू ठीक रहा थी लाला? हाँ नानी, ठीक रही थे नानी। हे बिटिया हे, एक मिनट का कपड़ा पहिराए बाटियो, लड्डुया कइहाँ, आ टकलुआ का चड्ढिया बनियान लेके पहनाए चली आयु। अरे अम्मा, तोका का पता, ई दहिजरी पूत बहुत बेकार है। हैं? एका कपड़वा काटे दौड़त है, काटे। मजाल है कहूँ चले लागो अम्मा, ई कपड़ा पहिन लिए। ई कपड़ा नाई पहिरत है। अब अम्मा यही से ज्यादा कपड़ो नाई लाइन बाटे। हम कहन कि भैया रक्षाबंधनवा में पूरे परिवार का कपड़ा दिए, यही से टकलुआ कहन कि ते चड्ढे बनियान पहिर के चल। हाँ? हले बच्ची, पनिया लियो, पी लियो, अपनो पी लियो, लड़कों दे दियो, सासू अम्मा प्यासी हुई तो पी लिए। अरे भौजी, यही बरसात के मौसम में यहाँ रसगुल्ला लेके आई है। जाना थी रसगुल्ला लड़के खाए ले तो पेट झरे लागी, हमरे गत होई, टट्टी पट्टी के हरदम साफ करी। तो भौजी हो, तनी गरम गरम चाय बनाए लाओ, गरम गरम पकौड़ी छान लौती हो, गुलगुला नरबरिया बनाए लौती हो। हमार लड़के जड़ान है, हल्का फुल्का भीज गए हैं भौजी। हे भौजी हे, चार ठो आलू काट के ना हमें आलू के पकौड़ी अलग बनाए दियो। हमरे टकलुआ का ना प्याजी के पकौड़ी बहुत पसंद है, प्याजी के पकौड़ी अलग बनाए दियो। अम्मा का जौन खाए खोए तो अम्मा का बनाए दियो हिस्सा। जाओ हमार बड़की भौजी, ननद आइन ही तुहैं, अतना सेवा करे के चाही। जा भौजी जा बनाए लाओ त कुल, और काल दाल भरी पूड़ी बनाए दियो, आ संझे का दाल भेज दियो, चाहे चना के दाल भेज दियो भौजी, और चाहे केराई के दाल होई तो भेज दियो। और हे भौजी, बरसात के मौसम में पकौड़ी, ठोकवा, गुलगुला, ई सब बहुत अच्छा लागत है। हे भैया, लियो, लियो, खा सब जने। मामी रसगुल्ला बनाए धरे रही, हम रसगुल्ला रसगुल्ला ना खाबे, हम खाबे पकौड़ी चाय। भौजी बनाए लेके आवे, पकौड़ी चाय खाए लेबे। देखत ही बहिनी, एक तो दाल चाउर बनावे भरे लकड़ी नाई है, बूढ़ा से भी सुबेरे झगड़ा भा है रोटी खाती। हैं? और बरसात के मौसम में अगर मेहमान आए जात है ना, तो देह भर जर के आग होइ जात बाटे। अपना खाए तो बूत नहीं रहते कि हाँ, लकड़ी कंडा हुए, झूर सूर तो बनाए के खाए लिए, नून रोटी नाई और कुछ। इन्हें पकौड़ी, गुलगुला, ठोकवा, फलान धमाक इन्हें बनाए दिए खाइए ये। एक तो इनका फरमाइश पर फरमाइश खतम ना होई, दुइ ठो लड़कवो ले आई, हरदम हरदम मामी मामी करे रही हैं, खाए रही हैं, हगे रही हैं। जात ना आई ही खड़ी बाटियो, कनवा मइहाँ डट्टी वट्टी खूंटा ऊंटा पिए ले हियो, हाँ? नाई सुनाई परत है तोहरे? कब से हमार बिटिया कहत ही चाय पकौड़ी बनाए लेके आओ, हाँ? इन्हें सुनाई नाई परत है, जैसे फुखुंडी पिए ले ही जोन्हरी के, इन्हें यस नाई सुनाई परत बाटे। चुपाई मार के चाहे जहाँ से जा छान लेके आओ, समझी कि नहीं? हे बूढ़ा हे, कहाँ लकड़ी धरे बाटियो, हाँ? कहाँ धरे बाटियो अटाना बनाए? चल वही में से लकड़ी बार के बनाए डारी इन्हें पकौड़ी चाय, हाँ? रसगुल्ला धरा, रसगुल्ला खाए के पानी पी लिए, पकौड़ी सकौड़ी चाय वाय ना बनी वनी, लकड़ी पकड़ी नाई है, ना गैस भराए लो, बनाए बनाए दी, सब जने चापो। खाना में यहाँ दाल भात रखा बाटे, अब बहुत होई तो टमाटर के चटनी पीस दिया भाई, शाम का जौन बने होई तौन बनी, लकड़ी कंडा नाई बाटे, ये जौन है ना, तो अब वही देखी है, फैलाए रहन बहरे लकड़ी, दई उबास के मारिन बिदबिदाई दिहिन। हे भौजी, अपने ससुरे हम दाल भात खात खात जीव हमार कचाएगा। हम तो सोचन बरसात के मौसम में चलब, हमार बड़की भौजी नीक नोहर छान छान देहैं। आय, आओ भौजी, तू कहत बाटी कि पकौड़ी सकौड़ी ना बनी। जा भौजी, छान ला, चाहवा बनाए ला भौजी। नानी नहीं कहे, जात बाटी कि ना जात ही, आय? हमार बिटिया साल भर के बाद आवत ही, रक्षाबंधन नचात है त, आय? और तू एकदम से नी फूले ना समात बाटी, ननद आई ही भाई, आय? ओकर सेवा पानी तो करही के पड़ी तू, हैं? आय? बड़ी भौजाई काहे का बनी रही तू? जाइत है बूढ़ा, जाइत है, चिल्लाओ ना, बताए दीत बाटे हैं। आई गई, आई गई फरमाइश पर फरमाइश करे, भतार काटा गोरहर का जुल्फा है। एका देख ली तो हमार देही जरि जात है। भले छोटकी निकर गई ही पंचमी खाए, अबे लौट के आई ना आई ही। आय, एकदम से हमार हिम जीव कचान जात है। का रे अम्मा, तू और पतोहिया तोसे एतना जबान लड़ावत ही? हमार सबके तो हिम्मत नाई परत है कि अपने सास से नी जबान लड़ाई दिया जाए। का करी बिटिया, का करी, मनबढ़ होइ गई ही सब जनी ना। अब पैरुखिया हमरे ओतना नाई रहि गा, नहीं पहिले देखत रहियो, दांत नाई हुमासत रही, धइ के चबलुकवा दाब दियत रहन दाब। हे बिटिया हे, लड़कन खवा दे रसगुल्ला, अब अपना खा ले, ए बच्ची। हाँ अम्मा, का करी, अब देर लागी पकौड़ी सकौड़ी बने में, तो खाई लियो, खवाई ली लड़कवन का। देखत ही बहिनी, पहुँचन ना अभी चटकिलिया के कंडौरा के लगे, दयु फिर बरसै लागे। 5 मिनट तक बरसत है, फिर निकर जात है। अतना चिरौरी करेन है, तब जाके चटकिलिया कहिस, हाँ, जा बड़की जीजी, हमरे कंडौरा में से ले आओ, कंडा बनाए के दे दियो खाना पीना। हाँ, ना तो बात आ जात है बहिनी, तो हमरे इतना गुस्सा लागत, इतना गुस्सा लागत है ना कि का बतावे इन्हें सबका। इतना दिमाग खराब करे ही ये कुल मिली कि खोपड़ी खराब होइ जात बाटे। आई गई ही भतार काटो, इन्हें पूरी पकौड़ी रोज बनाई दियो। बहिनी, बरसात में यहाँ नात बात आ जात है ना, तो जीव कचाए जात है। हाँ, सब चीज के व्यवस्था होए तो ठीक है, गैस होए, बढ़िया घर द्वार बना होए। एक तो छप्पर के घर है बहिनी, ऊपर से नी पानी बुदुर बुदुर चुआ करत है किचन में यहाँ। आय, कंडा लकड़ी वैसे ही नाई बाटे कि हाँ, कहन कि छपरा छाए दे कंडौरा के, लेकिन भगवती काटा हमार मर्दे वैसे है, कौनो काम नाई सुनत है। आय कि कौनो काम सुने। बहिनी, 50 पूरा काटे धरे रहन खर कि चलो हमार झिनकुआ के बप्पा छाए देहे, लेकिन ये दीदी लगे, वह नानी लगे, वह आजी लगे, बैठ बैठ के छाए टाइम पास कर दीन। चैत बैसाख में मजाल नाई है कि हाँ, कौनो काम कर लिए, दिमाग खराब करे रहत हैं। हे भैया बहिनी लोग, आप लोग से हाथ जोड़ के रिक्वेस्ट करित बाटे, अगर आप सब लोग के भौजाइन के घरे व्यवस्था ना होई बहिनी, तो बरसात के मौसम में ना जाई, उन्हों सबका कचुआवे, जैसे हमार नंदिया हमें कचुआवे आई ही बहिनी, उन्हों सबका कचुआवे ना जायु। जैसे हमार नंदिया ही वैसे हमार बुढ़िया ही। अब बिटिया आई गई ही, अब और फरमाइश ना बूढ़ा के पूरा होई। अभी तक के तो नाई फरमाइश पूरा हुअत रहा रोटिये खर्ची। आज आवे दे संझा का झिनकुआ के बप्पा कहिया धान निराई के, कह दे भैया तहार घर तुहे मुबारक हो, तहार महतारी और तहार माई और तहार बहिन बहनोई ले लियो अपन बनाओ खवाओ। अब हमहू जाइत है नैहरे, रक्षाबंधन बांध लेब तब फिर आइब। बहिन बिटियन का फोन करके बलाई ले हैं, कौनो चीज के व्यवस्था ना करिए कि हाँ कौनो चीज के व्यवस्था करें। बैठ बैठ महतारी बिटियो ही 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 हु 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 ठु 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 करे ही। हाँ, भौजाई मना हुई कहाँ से लाई के दिए बनाए के खाए, पकौड़ा चाय के फरमाइश है, पकौड़ा चाय के भतार काटो का। एक तो बहिनी बारिश के मौसम है, यहाँ कौनो चीज ना है कि हाँ कौनो चीज मिल जाए। हाँ, अब खाए का एक दिन हमारो जीव कहिस रहा सैना बहिनी, लेकिन लकड़ी के चलते हम बनाए ना पाएन बाटे। अब ननद हमार आई गई ही, तो सब चीज उन्हें, सब चीज दियो तब हुई खाए कुन है। चली बहिनी कंडा निकाल ली, नहीं तो हुआँ ऐंठी जात है एक जनी। अब खाते नहीं है, का बैठा बाटे? सब्जी बनाएन है, दाल बनाएन है, चटनी पीसेन है, अचार है, भरुआ है, दहियो है, रोटी है, आज भात वात नहीं बनावना है। अरे हमहू का देखात है, त इतना गुर्रात काहे इसी जान? काहे गुर्रात हिस? हमें ना देखात है कि का बना है, का नहीं बना है। गुर्राई ना तो का करी, हाँ? दोपहरे गएन बाटे, दोपहरे तहार बहिनी आई, गएन चटकिलिया चिरौरी करेन है, एक बोरा कंडा दिहिस ही, तब लइके आएन है। उन्हें आलू पकौड़ी अलगे चाही, लड़कन का प्याजी का पकौड़ी अलगे कहित बाटे, लेकिन सब चीज व्यवस्था होए का तो चाही, हाँ? कौनो चीज के व्यवस्था नाई है, ऊपर से नखरा मारत ही। बताओ, ऊपर से कहत ही, "हे भौजी, तनी भर दाल भात बनाई दियो, नहीं हमार बिटिया बेटउआ खाबे ना करिए।" बताओ ले हाल, आयन है भीज भाज के, नहायन है, बार धोए के फिर खाना बनाई दियन है। फरमाइश पर फरमाइश, फरमाइश पर फरमाइश, इनके सबका फरमाइश है ना खत्म हुअत है। गैस भराई दियो तो चाहे बनाई डारी, नहीं हम खाना पानी ना बनाई बनाई। हमहू जाई थे अपने नैहरे, तोहार बहिनी आई बनाए के खवाओ, मेहमानी करो, हमें ना करे के केहू के नाता बाता वाला काम। बताओ ले हाल, दई ऊपर से बरसत बाटे, भिसिर भिसिर बरसत है। आय, खेते में निरौरा अंते गांजा है, भैंसिन का चारा पानी अंते कराए है, आय, गोबर पानी अलगे और बहावे रहत है। दिन भर जब इन्हें पकौड़ी पूड़ी गुलगुला सोहारी छान छान देवे ये खइहे ही, तो और घर का मुँह हमार के करी भाई? तोर का मतलब है, हाँ? 4 दिन का खातिर हमार बहिन आई, तो तोर का मतलब है उपास है रहा? हमार बहिनिया खाई पी ना? ई ना कहिया गैस भराई दी चुपाई मार के, बस कौनो बात जो कहे लागा, तब नरियाए लागा तो तू। हमार बहिन 4 दिन का खातिर आई तो बनाए खवाइबा ना, हाँ? बनाए ना खवाइबा तो का बहुत फांसी पड़त है? सबके घरे लकड़ी कंडा बनत है, चुपाई मार के बनाओ, खवाओ। तो ठीक है, सिलेंडर भराए के पैसा नहीं है तोहरे ना, तो ठीक है, काल हमहू जाई थे अपने नैहरे, बहिनी तोहार खाए, तोहार महतारी खाए, मनउवे ना खाए, हमसे नहीं मतलब है। काहे मुँह बाए लियत हो, हाँ? काहे मुँह बाए लियत हो? जाबे तो हइये है, जाबे ना वैसे, जाबे रखड़ी बांधे, हमहू जाबे अपने भैया के राखी बांधे। जैसे तोहार बहिनी कहत रही, हाँ, बूढ़ा बहुत परेशान करे ही, बनवावत ही, बनवावत ही, वैसे हमरो बूढ़ा बहुत परेशान करे बाटी। हमहू जाई थे अपने नैहरे, जैसे तोहार बहिनी जीव बचाए के आए ही ना, वैसे हमहू जीव बचाए के आए, जाबे अपने नैहरवा। कहूँ नैहरे सैहरे ना जाए बाटे, समझी कि नाही? हाँ, अतना कस के धान में निरौना बाटे, अभी कम से कम 5 बीघा दिक्कत है, तो जाओ कह दियो कि बहिनी तबे आई है, हैं ना ताओ। अबही तक के सोचा रहन लकड़ी ना है, लाओ खिचड़ी बनाई ली, कहियो दाल दुल्हा बनाई लियत रहन, कहियो नून रोटी बनाई लियत रहन, कहियो दाले भात बनाई लियत रहन। अब जब ये नात बात बन के आए घरा, चार चार मनई, पाँच पाँच मनई बैठा है, हाँ, ये सब जनी आया है, लड़के हैं दुई ठो, तो बताओ ही कैसे हम खाना बनाई के दी इन्हें सबका, कैसे ना दी? रोज फरमाइश रहत है, रोज फरमाइश उनके एक एक न रहत है। पकौड़ी, दल भरी पूरी, अब काथी फरा बनाई दियो, कह रही कि सोया बिरयानी बनाई दियो, हई बनाई दियो, हऊ बनाई दियो। बस इतने शरत खरती तू कहत हियो। देख हमार बहिन कैसे भगते हुए जइहें, अपने बहिन का पठाई देबे तब तो रहबो तू। हाँ, अब बहिनी ना जइहें ना, अभी 5-6 बीघा निरौना निरवावे खाई, रोज के रोज ले जाबे निरौना निरवाइबे, बहिनी हमार खुद पा खुद चली जइहें। हाँ, हियाँ रुकबे ना करिहें, ये कहिहें कि भैया घरे आने तो बड़ा काम परत है। अबे तोहार अम्मा चाय बनावत ही, तोहरे दुई जने दतइन कुल्ला कइ लियो, तोहार अम्मा गरमा गरम चाय बनाई लियत ही। हे बिटिया हे, लड़कन के मुँह हाथ धोवाई दियो, और लाओ चौराहे पर से समोसा मंगाई दी, गरमा गरम चाहे पकौड़ी मंगाई दी, और लड़के खाई लिया। अरे अम्मा, तहूँ के जानी का दुकानी के सामान कहत बाटियो, जब घर में तेल है, घर में सब चीज है, तो घर में बनाई डारे। बाजारी के सामान हम नाय खाइत वाइत है, काहे कि बाजारिन के सामान में दुकानी पे साफ सफैया नाय रहत है, तो हमार जी नाय कहत है। भौजी कह दी गरमा गरम समोसा, कचौड़ी, पकौड़ी छान डारे। हे दुलहिन हे, लड़का तनी पकौड़ी और समोसा खवासा बाटे, गरम गरम छान दे दुलहिन, और तनी चाय बना दे लड़कन खाती। बिटिया हमार दुकानी पर के सामान नाय खाती तो हमार बिटियो खाई ली। क्या हदे मामो आई गे बेटा, मामो आई गे। हे टकलू, मामा का कह दियो नवा नवा कपड़ा ले आवे तुम्हें सबका खाती। आई गए हो? जाओ, जाओ अपने भैने और भैनी खाती लेके आओ कपड़ा, अपने बच्ची खाती लेके आओ। हाँ, मामा के यहाँ तो छापा जात है, रुपया का पेड़ है ये है, नंगा पुंगा सबका ले आई है। बस मामा हई लाई दियो, मामा हऊ लाई दियो, और कुछ बाकी है? हाँ, नहीं ताओ। हाँ, हाँ, हमरे लड़कन खाती तो मामा एक लेबे करी है। हाँ, हमरे नतनी खाती ले आई हैं जींस टॉप, हमरे बेटवा खाती ले आई हैं, टकलू खाती पैंट कोट ले आई हैं। हाँ? हे बेटवा, हे बनवारी बेटवा, जाओ भैने और भांजी खाती अपने कपड़ा ले आओ नवा नवा, और बच्ची खाती साड़ी ले आओ, काहे कि रक्षाबंधन बांध के तबे बच्ची जइहैं। हाँ अम्मा, हाँ, काहे ना लड़कन के कपड़ा देवई भाई, बच्ची खाती साड़ी ले आई, लड़कन खाती कुल कपड़ा ले आई भाई, लेकिन अबही 5 बीघा धान निरावे खाई, पूरा धान निराए जात अम्मा, तब फिर छुट्टी पाए जाई, तो मजूरी उजूरी दे के बचल कुचल तो ले आई तो। हे बहिनी, ललका बहिनी, हम कहित बाटे ना, चलो बच्ची तनी बदरवा पर का जवन है नाई वैसी खेतवा, उही खेतवा में ही चलो, बड़ा झूसा बाटे और बड़ा डमरा समय बाटे, चलो निराय आवा जाए तो। सुनत ही अम्मा, सुनत बाटियो, 4 दिन का खटिया आइन है तो भैया हमसे चले धान निरवावे, हैं? अपने ससुरे मैया करत करत मरी जाई थे और चली नैहरे मैया करी। का रे बनवरिया, एकदम से पगलान उगलानिस का रे? 4 दिन का खट्टी हमार बिटिया आई, तब चले तुम्हें सबका, तहार सबका काम करे, नौकर बन के रहा, हैं? हरवा चरवा बन के रहा, हैं? 4 दिन बैठा नहीं खवा सकत हमरे बिटिया का। हाँ, तो ठीक बाटे, चलो कौनो बात नाई है, तो अम्मा घर में रही हैं और बच्ची घर में रही हैं, चले मटकी निरुआवे और तोहरे सब जने घर में हो तो खाना पानी बनाई डरबो, कोयर घास ले लेबो और अपन सब कहीं लेबो, कौन जरूरत है, मोटका अखरो फालतू घर में रही हैं, तो चलो इन्हीं धान निरुआवे, चल ले मोटकी चल। चलो बढ़िया बाटे, हियाँ से डोल जावे छुट्टी तो रही। चलो भाई छुट्टी तो मिला, लकड़ी कंडा वैसे झूर नाई है। बूढ़ा चली ना ऑर्डर मारी ना पकौड़ी छान दियो गरम गरम, समोसा बनाई दियो गरमा गरम, चाय बनाई दियो। ए नाई तो छुट्टी तो मिला। चलो जी चलो, अम्मा बच्ची ही घरे अपन सब जनी देखी है, चलो हमरे सब धान निरावा जाए। हे बहिनी हे, डारी, ओकरे बादी मइहाँ तनी खाना अम्मा ले अइहैं खेते मा, खाई लेबे हुआँ, घरे का अइबे, और संझा का खाना फिर बनाई डारी जौन खाए क होई तवन। का रे मोटकी, हमार बिटिया 4 दिन का खत्ती आई, त चले तुम्हें सबका खत्ती खाना बनाए के खेते खेते पहुँचावे? नौकरानी ही हमार बिटिया, नौकरानी। 4 दिन का खत्ती हमार बिटिया आवे त तोहरे सब जने बैठाए नाहीं खवाए सकत हो? तो ठीक है अम्मा, जब इन्हें कुछ ना करे क है, तो जाए अपने ससुरे। इनका बुढ़ऊ कल्हिए फोन करे रही, कहा रहे भैया, अतना असो धाने मइहाँ ई उसियारा है, इतना खर है कि का बताए, पानी नाहीं बरसा है धान लगाए ना। अब पानी बरसै लाग बाटे, हाँ, इहवा से झगड़ा लड़ाई करके चली आई ही। अब काहे झगड़ा लड़ाई करी नहीं, रोटी बनावे खरती रोटी। जब इनके बूढ़ा का चाउर मना है, खांसी आवा करत है, तो वह रोटी खात ही, तो वह दाल चाउर उसीन के धई दिया थी दाल चाउर, तो भाई लड़ाई झगड़ा होबे करी। ना अपने नैहरे में कुछ करिहैं, ना ससुरे में करिहैं, तो इन्हें और इनके दोनों लड़कियन का के बैठा के खवाई? हैं? अतना करो तो उन खाए मिलते ना है, बैठा के खवाई दी इन्हें। ई तो जंगल चट्टीन होइ गई ही। हमही तोरे सबके आँखी में गड़ी थे ना, तो हम चली जाबे, कहूँ हमरे घर द्वार हइये नाहीं है, तोरे सबके यहाँ छावनी छावे आए ना। कहूँ ना जाए का बिटिया तू, हैं? समझी कि नाहीं? अब ये घर द्वार पर हमार हक बाटे, इनके सबके कौनो हक नाहीं है, बनाए खवाइए के सतना। कहूँ ना हमार मेहरारू बैठ के खवाई। हाँ, एको दिन का नाई टारत ही ना, ई लकड़ी कंडा नाई, बरखा बुनी मइहाँ मेर मेर किसिम किसिम के कहूँ ना बनाई खवाई। मेहरी के गुलाम होइ गया, मेहरी के लंग से बतुआए लाग्या, बहिन कुछ नाहीं, मेहरी सब कुछ होइ गया। जब बच्ची आई ही काल त का कहत रही झिनकुआ के बप्पा, काहे बूढ़ा कचुआए रही, दाल चाउर बनाई दी त बूढ़ा नाई खाए। अब बूढ़ा रोज कहे हमें रोटी बनाओ, हमें दाल भरी बनाओ, पूड़ी बनाओ, कचौड़ी बनाओ। हाँ, अब ये जीव लकुआए के भाग आई कि हमें कौनो काम ना करे के पड़े। जब इनके बूढ़ा खुदे कहत रही, त बनाए बनाए बूढ़ा का खवौती और खाती, आई ही हमसे हियाँ 70 प्रकार का आइटम बनवाए के खात ही। हमहू जाइत बाटे अपने नैहरे, ये सब जनी अपने नैहरे आई तो का हम न जाबे अपने नैहरे? अपन सभी बनाओ खाओ। बहुत नैहरे जात ही मोटका, आए? कई बीघा खेती निराव का पड़ा है, जब खेतिया मइहाँ अंजे न पैदा होई, तो का गुटका लेबो, का नरम नरम चाउर डोलाई लेबो? आपन बिलात है, ओका नाई देखा थी, जात ही नैहरे, नैहरे जात ही। अच्छा ठीक बाटे अम्मा, हमरे कारण ना केहू लड़ो झगड़ो ना, हम खुदे अपने ससुरे चली जाबे। केहू के आगे हम भीख नाई मांगी थे, ना मोहताज बाटेन, हमें भगवान सब कुछ दिहा है। हम तो ई सोचत रहे कि चलो हमार भैया भौजी हैं, 4 दिन सबके लगे रहबे, जीवान सबका होइ जाई। हाँ, लेकिन इनके सबका तो कुछ और फरमाइश रहत है। हमें सब पता है तू हियाँ का करे आई है, का करे नाई आई है। हियाँ तू खाली टीएम पास करे आई है, टीएम। 1 महीना, 1.5 महीना रहबो, बरसात खतम होइ जाई, भले धान काटे होई तब जाबो। अभी बूढ़ा से तू ही बतुआत रही हो। जाइत बाटे बैग ले आई अंदर से इनी, जाइत अपने घरे, इनके कुल के आगे हम चली भीख मांगी, अतना भिखारी नाय बाटेन। हे अम्मा जाइत बाटे, हम सबके मूड़े कपारे के बोझ है ना, तो हम जाइत बाटे अपने ससुरे मइहाँ रहबे। का करबो बिटिया, ना चली जाबो, जौन समस्या तोहरे ससुरे में बाटे बच्ची, वही समस्या हियों बाटे, तो जाए का तो परबे करी। हम तो सोचा रहे बहिनी रोइबे गइबे तो हमार अम्मा रोक लेहैं, लेकिन हमार अम्मा सोचत बाटे कि हमार बिटिया चली जाए अपने ससुरे। ठीक है अम्मा, ठीक है, हम जाइत बाटे, हमरे वजह से सास पतुआ न लड़ो, घर में झगड़ा लड़ाई न करो अम्मा, हम जाइत है। हे भैया जाइत बाटे, हम तो सोचे न 4-5 रोज रक्षाबंधन रहि गए बाटे, रक्षाबंधन बांध के तब जाबे, लेकिन जौन समस्या हियाँ है तौने समस्या हमरे ससुरे बाटे। जाइत है भैया हम। तू हियाँ धान निरावत, हमरे ससुरे मइहाँ धान पराई लगावे कहिया। जाइत है बड़की भौजी, जाइत है। चलो नीक भा, कल्हिए से नी मारिन कचवाई दिहिस बिटिया हमार। 1 महीना पहिले से रहत तो और पता नहीं का होई जात। है नाई तो लकड़ी कंडा वैसे ना है, पतुआ हमार ही मइहाँ बनात बनात कचाई गए। दाल भात नसीब ना हुआ थे, ना खिचड़ी ना नून रोटी। इही बरसात में पकौड़ी बना दे अम्मा, कचौड़ी बनवाई ले अम्मा, भौजी से चाय बनवाई ले, हई बनवाई ले, हऊ बनवाई ले, दाल भरी बनवाई ले, के जानी काव काव हरदम कुल खावा करत हैं। बिटिया के पीछे हमहू अपने पतोहिया से लड़ाई कइ लियत रहेन। ए नाई ताव। अरे अम्मा, तै तो बड़ा नीक प्लान बनाए दिहिस रहा। लड़की सोचत रही कि रोई गाई तो अम्मा ना जाए देहे, लेकिन अम्मा पठाइन दिहिन। का करी बेटवा, थोड़े बहुत तो ड्रामा करही के परत बाटे, रोवे पीटे के परते है, पतोहिया कहिया डरवा धमकावे के परत बाटे। नहीं ये कहत कि हाँ, पतोहिया से अम्मा डरात ही। हमरे लगे बुढ़ऊ फोनवा करे रहे, कहत रहे कि दमादो करे रहे, कह रहे लड़ाई झगड़ा कइके आई खाना बनावे के चक्कर से नी। अबे इतना निरौना है, भैंसी दुइ दुइ ठो राखे हन, बिटिया जात ही पढ़े, आ यही से नी भाग के आई, हुआँ काम न करे के पड़े। तो हम कहन चलो ठीक है, कौनो न कौनो जुगाड़ सोच के इन्हें पठइबे करी, जाए अपने घरे रहे। 1 महीना नाई बीतत है, झगड़ा लड़ाई कइके आए के पहुँच जात ही, अपने घर के घर गृहस्थी नाई संभालत ही, खाली ऐसो आराम से का खाए के चाही खाए और कुछ ना चाही। अच्छा, तो ई महतारी पूत के प्लान रहा, प्लान। अब हमन हकन परेशान रहेन कि आई 1 महीना नंद जी रहिहैं, बनवइहैं, खवइहैं और इही में कचुवइहैं। लेकिन कौनो बात नाई है, बरसात के मौसम में आई ना कचुआवे, तो बूढ़ा पूरा प्लान वही चौपट कइ दिहिन। अच्छा सासू अम्मा, अच्छा, बच्ची का तोहरे दोनों जने भगावे के प्लान पहिले बनाई लिहर है। हाँ दुलहिन, हाँ, अब जानत बाटी कि सबके घर निरौना नकचान बाटे, बरसा करत है, खेतन में सब मनई है निराई डरी हैं 2-4 दिन के अंदर, तो ये बादी में जइहैं निरावे। अभी मौसम ठंडा बा, निराई लिहे तो ठीक है, तब झगड़ा लड़ाई कइके आई ना, तो ये से इन्हें भगावे पड़ा। अब अपने घर में चाहे दाल भात खाई ले, चाहे सूख रोटी। रोटी खाइ लियो, चाहे नून चटनी खाइ लियो। अब ये कलिया से आई ही, तब से हमरे बड़ा गुस्सा लागे। अम्मा भौजी कह दे ई बनाइ दे, अम्मा भौजी कह दे ऊ बनाइ दे, हाई हो करत करत एकदम से दिमाग खराब कइ दिहिन। अब बताओ दुलहिन, जब ओकरे सामने तुहें डांटी फटकारी तो ओकर करेजा चौड़ा हो जात है, और तोहरे सामने जब ओका कुछ बोली तो का बताई, अब चली गई नीके भवा। हे दुलहिन हे, जाओ धान निराइ लियो, अभी रक्षाबंधन 4-5 दिन है, 2-3 दिन में धान निराइ लियो, ओकरे बाद जाओ तुम अपने नैहरे घूम टहरि आओ। अब भाई ये रहा रहा तहरो जिउ कचाए जात होई। अम्मा, बनावे खावे वाला टेंशन नाई है, जौन लकड़िया नाई झुरान है, ई टेंशन है बड़ा, यही से नी गुस्सा लाग जात है, हैं? कि चलो घंटा भर चूल्हा पकड़ाओ, तब जाके खाना हो पावत है। अब ऐसी है, जाए का दाल भरी पूड़ी बनाएन, पकौड़ी बनाएन, हैं, सब चीज बनाएन, खवाएन, माजेन, धोएन, लेकिन तब्बो छुट्टी नाई मिलत है हाली। अच्छा हे मलकिन, चली थे खेते में ना, मजूर बैठा हुइहैं, हाँ, देखत हुइहैं टुकुर टुकुर। अब हम जाइत बाटे, टिफिन में खाना पैक करा लेके चली आयु। हाँ, हाँ जी, जाओ, जाओ, देखो तो, नहीं मजूर चला तो जाबे करिहैं, धनो निरा निरा सुताए लागत है ये। ए सासू अम्मा, आपके बहुत बहुत धन्यवाद सासू अम्मा। हाँ, ननद का भगावे में यहाँ आपो के हाथ रहा। हाँ सासू अम्मा, आप तो हमार बड़ा मदद करत बाटिउ, हमार साथ दिए ननद का भगावे खातिर। हाँ, का करी दुलहिने, यहाँ हरदम कचुआए रहत हैं, हरदम कचुआए रहत हैं ये सब जने, कुछ समझ में ना आवत बाटे हमरे। ए, का बतावे, का ना बतावे, दिमाग खराब है एकदम से नी। हमहू जब तोहरे घर रहेनी, तो हमरो एकदम से नी झाड़ू बहाड़ा कुछ भी नहीं लगा हुआ है। चलो, बहुत बढ़िया बात बाटे, भला हमार बिटिया तो चली गई ही, हैं? नहीं तो एकदम से कचवाए दियत रही, एकदम से कचवाए। अब हे दुलहिन हे, जे पतोहिया के तारीफ करत है ना, ते हमेशा खुश रहत है, हमेशा। अब दुलहिन, तू ही हमार सेवा पानी करबो, तू ही हमार धोती कपड़ा छांट देबो, तू ही हमार जब सब कुछ कइ देबो, तो हमें दूसरे के कौन जरूरत है, हैं? अरे दुलहिन, अब चालाकी से काम तो लेही का पड़ी, ऐसे थोड़ी होइ जात है कि हाँ, बिना चालाकी के काम करे पड़त है। अब सासू अम्मा, वैसे विशेष कौनो काम ना रहि गा बाटे, अगर भेज दियो तो 2-4-10 दिन के लिए हमहू चली जाए अपने नैहरवा, घूम टहरी आई, रखियो आवत है, वो बान्हि आई। बताओ बहिनी, बरखा बूनी मइहाँ नाते बाते तो वही न चाही, अब आवे दे 10 मिनट में लौट जाए, है ना? इताओ अइहे तो आ जइहे 10-10 दिन अगा, वही आ जइहे 20-20 दिन अगिन पच्छी, ई नाई की पच्छी आई। भैया बाबू लोग, आप लोग अगर हमारे चैनल पे नए हैं तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल को यूट्यूब पे सर्च कीजिएगा और देखिए, एंजॉय करिए मेरे प्यारे प्यारे दोस्तों। तो देख लियो भैया बहिनी लोग सब जनी, बारिश के मौसम में तो बिल्कुल भी ननद लोग का ना बुलावा, एकदम से जीव कचवाए दिए थी, जीव कचवाए। और केहू नात बात हो, दूसरे के घर अपना पहुंचा रहा, दूसरा अगला परेशान रहा है। अब बताओ बहिनी, ई मइहाँ निर्वाही जरूर, मतलब एकदम से जरूरी है। आए धान निराव का करे का ना करे, कुछ समझे में ना आवत है। आए घर के काम करे, और जब नात बात आ जाते हैं तो और खेते काम नहीं होत है। हाँ बहिनी, सही कहती हमार पतोहिया। भैया बहिनी लोग, पतोहिया कामे आई, बरसात हो चाहे जाड़ हो चाहे गर्मी हो, बिटिया तो बना है तो वही नहीं अइबे न करी है। आए तो भैया बहिनी लोग, बिटिया हमार चली गई, अब का करी हम? और हे बहिनी, हे बहिनी बिटिया का हाथ जोड़ के विनती करी थे कि बारिश में ही अपने भौजी लोग का परेशान करे ना आयो, चाहे जे नात बात हो आयो तो 1 घंटा खातिर आयो, फदिल्ला ना आयो। तो भैया बहिनी लोग, सास बहू ने तो ननद को भगा ही दिया। रक्षाबंधन अभी 5 दिन बाद है, 5 दिन बाद चाहे आवे। और आप सभी का सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल में स्वागत है मेरे प्यारे प्यारे दोस्तों। तो अब हम जाब नाई घरे, जाब नाई, बिल्कुल नाई जाब हम, चाहे जौन होई जाए, कुछ भी कइ ले घर का मनई, लेकिन अब हम घर से नाई लौट सकित है। घर द्वार छोड़े हन, अब हम घरे नाई जाब तो नाई जाब। यह घर के मनई हम्मे इतना कचुआए हैं कि हम्मे घर द्वार छोड़ही के पड़त है। अरे हमार मर्द नाई हमरे हाथ में रहि गए, हमार मर्दे जब नाई नीक बा तो हम दुनिया कैसे सोची कि केहू नीक हुई। हम नाई जाब घरे, देखी तो हम्मे केहू आवत है बलावे कि नाई आवत है। आज कुल देख ली था ही बगिया में बैठ के, हमार तो करम फाट गए। अरे मोरी मैया हो, अरे हमार बपई हो, घरा छोड़त रहेन, कौनो यक्को जमान रोकबो नाई करिन कि भला अम्मा तू ना जा, भला मटकी त ना जा, कहूँ ना जा, कौनो हरहू को जऊ नाई निकरिन। आज ही बैठे बैठे बगिया में कुल देख लीत है, आज हम सबका आजमाई लीत है कि देखी हियरा आवत है कि नाई आवत है। ई घर के मनई हमरे कौन मेर के हैं, आज हम जान गएन, आज ही देख लीत है हम कुलिया बैठे बैठे। अरे झिनकनुआ के बप्पा ऐसे नाई रहे, ऐसे नाई रहे ये। अरे ऐसे रहे होते ना तो आज 40-50 साल ऐसे नाई बीत जात। बड़े गढ़ू गंभीर यस रहिन, बड़ा नीक रहिन, बड़ा नीक रहिन, लेकिन आज 5 सलिया से कान कौनी मेर का होई गइन दादा। अरे जब से ई अखबिगनी आइस भतार काटी हमरे जिंदगी में, हमरे घर में जब से आपन गोड़ धरिस, तब से हमार बनवारी बदल गइन। बदल गइन रे मोरी मैया। अरे भतार काटी कांव कांव कई कई खवाई दीस। हमार बतिया एक नाई सुनतीन, वही का गुण गावेलिन हरदम। अरे दादा रे दादा, हम कहाँ जाई? फाटि गई चरचरा किस्मतिया हमार दादा। नीको बतिया बोलित है त ओकरे जहर लागत है, जैसे लागत है हम घोर के ओके जहर पियाइत है। कौनो बतिया जो हमार सुन लिया, हम कैसे जाई कहाँ आपन दुख दर्द? एटू भतरे तो रहत है कि उसे बाँट लियो आपन दुख दर्द। अरे दहिजरक पुतवा भतरो अपने कब्जा में नाई रहि गए। वही अखबिगनी का होई गए। अरे बुढ़वा बना बा, अरे दादा रे दादा, फेबरतवा बुढ़वा बना बा। या बड़की जिज्जी, तोर मान सम्मान के बात बाटे। अब वह घर में ते कदम ना रखे, बस ते कदम ना रखे त ना रखे, ना जाए तोका तोरे पेट के कसम, तोरे खाब के कसम, वह घर में तोर तनको इज्जत नाई हुअत है। तनको कौनो इज्जतिया पनिया नाई करती। तो भतार काटी दहिजरक पुतवन के पसवा तो बिल्कुल नाई जाए बा तोका। जिज्जी ते सुन ले हमार बात, नाई जाए क है तो नाई जाए बा। देखी तनी भर तड़ियाई ली, आवा कि नाई आवा। नाई आवा दहिजरक पुतवा, नाई आवा हेरे हम्मे। अरे का करे क आई, का करे क आई, के बाय वकर यहाँ बगियावा में? अरे हम तो मरवरानेन। अरे अपना पावत हुई लीले के, बना बनावा घटकत हुई, कवर कवर जात हुई, लपकौर उठावत हुई, तो का करे मोटकी घेरे आई, का करे क आई? तनको जो ओका बोल दिया अखबिगनी भतार काटी के, अरे चाहे नून भर के खाना में रखी, चाहे तेल भर के रखी, चाहे जराई, चाहे सुलगाई, जौन मन तुअन करी, अपना का पाई जाई, खाए ली चाहे जौन मेर का बना रही। अब हाथ धुआई का महक का डकार लइका घायस ओकर बने निकर ली। अब हमरे तो यह कुल दिया सजात नाई बाय, हम नाई बर्दसवा कर पाइत है बहिनी लोग, का बताई। जे भी हमार वीडियो देखत हुई, ते हमार दुख दर्द समझत हुई, हम नाई देख पाइत है अपने रहतुतवा, वही नाते बोल देत है बहिनी लोग। जक्कई बतिया जैसे बोलित है तैसे हमार बतिया जहर होई जात है। हम्मे खुदई दबोच लियत है। अरे हमरे जौन बुढ़वा बा दहिजरक पुतवा, उहे दबोच लियत है कि काहे बोलत ही पतोहिया का, काहे बोलत ही, ऐसे कहत है दादा। अरे हमार बोली भरा पार भा हवा घर में। अरे हम इहे बोलिए के नाते तीत बनी हन, सबके नजर में गिरी हन। और ज्यादा तो हमारी बुढ़वा हमें नजर में सबके गिराए बाटे, हमें बदनाम कई दीस, बदनाम कई दीस के ते ढेर बोलत है, ते ज्यादा बोलत है, अरे ते नीच है, तोर ही कुल गलतिया बा। अरे दादा रे दादा, हम कहाँ जाई, कहूँ नाई समाई ऐसन कुल बतिया, लेकिन हमरे ऐसे बर्दाश्त करत है, घर दुआर छोड़ के भाग आन बहिनी लोग। अरे मोरी मैया रे दादा रे दादा। अरे बाप रे बाप, ई का दादा, ये का तो हम देखबे नाई करेन। अरे मोरी मैया, ई तो बानर हुए, बाप रे बाप, ई तो हमरे ही ओर निशाना साधे बा। ई वरियन आवत है दादा रे दादा, अब का करी, अब कहाँ जाई मोरी मैया? ई तो आवते बा, हमरे तो डर लागत है। और ई आई जाई यहाँ, तो हम कहाँ जाब? हमें तो कुछ नाई समझ में आवा रे। मोरे दादा रे दादा, एक तो अकेले है हम बगियवा में, काट ना लिया है। रुक जा, भगाई था कैसो, कुछ दिमाग लगाओ के परी। एक काम करी था, लोहे लोहे करी था, तो का जाना भाग जाए। लोरे के परी दादा ये का, नहीं तो ये आ जाई हमरे ही लगा। हमें तो घूरे है धई के दतवा तो पीसे है। रे दादा रे दादा, अखिया देखो। लहाय, लहाय, लहाय। हट, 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 लहाय, लहाय, लहाय। अरे मोरी मैया, ई त गरजत बा दादा। लागत है हम्मे काट ली, काट ली दादा रे दादा। अब कहाँ जाई? अरे भगवती पर जाई बानर के। अरे भगाओ रे कौनो, एका भगाओ, काट ली हम्मे। हे हनुमान भगवान, भगवान, हमें ना काटो, दूरे रहो, दूरे रहो, आयो ना, आयो ना दादा, हमरे बहुत डर लागत है तोहसे, हाथ जोड़ित है। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहुँ लोक उजागर, दूरे रहो भगवान, हे भगवान, बानर भगवान, हाथ जोड़ित है, तोहरे गोड़े गिरित है, दूरे रहो दादा, हमें तोहसे बड़ा डर लागत है। अरे दादा, नुकील नुकील दतवा देखावत है, गरजत है, हे भगवान, दूर रहो दादा। हे भगवान, तू हमार दुख दर्द नाई जनते हो, तू हमार दुश्मन नाई हयो। अरे घरा वाले हमरे दुश्मन बना है हमार, असिला दुश्मन हुए, कुल पक्का दुश्मन। एक तो हम वैसे पहिले से रिसियाए के ई बगिया में आके बैठी हन, तू ना दुश्मनी मोल ले लियो हमसे। हमें बहुत डर लागत है। जाओ, जाओ, जाओ बानर भगवान, ए स्वामी भगवान, जाओ, जाओ, तू जाओ, अपने रास्ते जाओ। अरे मोरी मैया! अरे कौनो बचा रे, काट लेत बा हमें, बनरा नोचत है। अरे कौनो हो, अरे बनवारी, बचा ले दादा हमें। अरे कौनो सुनाई पड़त रे। अरे दादा, आ, आ, नोच ली, आ, अरे भैया, अरे दादा, दादा, छोड़ दे, हट, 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 छोड़, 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 हमें छोड़, छोड़, छोड़ दे, जरा पुतवा, छोड़, छोड़, फोनवा नहीं लेके आन, कैसे लगाई, भुलाई गन फोनवा घरा। अरे ये दखिनहा, ई तो बड़की जीजी हुआ। बड़की जीजी का तो बनरा काटे नोचे डारा था रे मोरी मैया। अरे बाप रे बाप, अरे हमरे बड़की जीजी का कैसे बचाई लियो दादा। ए दखिनहा, चल बचावा जा बड़की जीजी का, ना नोच काट डारी। अरे हे ललका जीजी, जायु ना, लामे रहियो दादा। अरे बड़ा कटहा बानर लागत है, देखतियो नाई बड़की जीजी के ऊपरा कैसन कौन मेर का चढ़ा बा, कैसन नोचत बा दादा। अरे मोरी मैया, हम कैसे बचाई? अरे हमरे सब जावा जी तो हमरे सब का दबोच का धइली। अरे बड़ा नुकील नुकील दतवा बा दादा, किस काटत बा, हमरे तो बड़ा डर लागत है। अरे ललका जीजी जायु ना। ए बड़की जीजी, तुहे कहाँ मिल गए बनरा दादा? कैसे नचवाई लियो? हम का करी, कैसे बचाई तुहे? कुछ समझ में ना आवत है हमरे तो। ए ललका जीजी, हमें ना बड़की जीजी का आदत नीक नाई लागत है, तनका नीक नाई लागत है। अरे रिसान पखान नहीं, अपने घरे दुआरी बैठी थी रिसियाई का, त जेकरा गर्ज परत ते आवत मनावत, अब आई तू बगिया में बैठी हो, त बानर से मनवावत ही मोरी मैया। नचवावत ही बड़की जीजी, कैसे बचाई? कौन जरूरी रहना बगिया में बैठे के, जानत ही ना आनर बानर कुल उधरान बाटे, नोच खाए ली है, तो का करी, कुछ समझ में ना आवत हमरे। ए दखिनहिया, एक काम करी था ना, हम जाए था बड़े जने के जल्दी से बुला के लेके आई था, तब तू रखावा करियो, अतनी लामे रहियो, बनरा के पास ना जाइयो, ना तू काट दौरी। अरे बाप रे बाप, हम जल्दी से बुला के लेके आई था, ठीक बाटे? हाँ, हाँ, जाओ बड़की जीजी, लेकिन जल्दी आयु, ना बड़की जीजी तो आज खत्म हो जाइए, आज इनका किस्सा खत्म हो जाई। अरे ललकी, अरे दखिनहिया, कौनो बचाओ रे हमें, और ना बचाए पाओ तो हमरे घरा खबरिया पहुँचाए दे रे ललकी, पहुँचाए दे रे दखिनहिया, कि मटकी के बनरा नोच खाए लीस। हड्डियो नाई बचाई, इतना पिचास बानर बा। अरे दादा रे दादा, जैसे मनइये घरा के रहिन समकट, तैसे बनरो भेटाई गए समकट। मसुइया कुल नोच डारत बा। अरे कौनो सुनत है रे हमार बतिया? आहा। या बड़की जीजी, तू बिल्कुल ना टेंशन आओ, ठीक बाटे? अरे ललका जीजी गई ही बड़े जने का बुलावे, तू बिल्कुल ना घबरायू, आँख ना बंद करियो, आँख खोले रहियो, खोले रहियो आँख, बस बताई दी था बड़की जीजी। अरे अखिया का करे खोले रही रे दखिनहिया भतार काटी कि ढड़नवो फोर दिया है। अरे दादा रे दादा, जितना जिंदगी हम कुल मिली, कुल बउरहिए मिली, बाप रे बाप। अरे बड़की जीजी, अरे हम बड़े जने के बुला लाए हन, डंडा अंडा लेके आए हैं, तू परेशान ना रहियो। अबे तुरंत भगाई दिया थीन, चला जाई बनरा, नाई नोची दादा तू है। अरे बाप रे बाप, हमरे बड़की जीजी का, ए बड़े जने जल्दी से भगाओ, भगाओ जल्दी से बनरा का है। अरे झिनकू बप्पा, आ गया दादा। अरे भगाओ बनरा का, हमार पेटवा ठोक नोचे डारत बा। अरे मोरी मैया, बचाए लियो अपने मटकी का। हे बनरा, हे, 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 जाओ सरऊ, तुहू केकर मांस नोचे लाग्यो? अरे दिन भर ई हमार खून पियत ही, ओकर मांस नाई नीक लागी, जान्यो? खाना पानी नाई, हमार खून पियत ही, खून। त जाओ यहाँ से, जाओ, लोय, लोय, जाओ, जाओ, जाओ यहाँ से, जाओ, ना पियो, छोड़ दो मटकी के, छोड़ दो। स्वाद नाई है तनका एकरे मांस में। अरे हे बड़े जने, ई हमें नीक नाई लागत है। मने देखत नाई हो बड़की जीजी का कौन मेर का हालत होइगा है। भगावते हो नहीं? तू मुराही सूझा बाटा ई हालत में हमरे बड़की जीजी का, हाँ? देख के जल्दी से भगाओ एका बनरा का जाए। हट, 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 ले, ले, हट।